बड़की जिज्जी, बूढ़ा के देखत है, बूढ़ा कुछ जनात नहीं। इतना आम, एक बोरा आम लाके बीन के धई दिए बाटी, के छोले एका? छोलत छोलत करिहाँ टेढ़ होइ जात, हाथ पिराए लागत है, इतना इतना आम। सुबेरे उठा, बनवा खवावा, माजा धोवा, और फिर ले आके धई दी एगो बोरा आम। अब चलो आम छोला, मजाल ना है कि तिनको इनके मारा आराम कइ लिया। अब छोल छोल खटाई झुरवा झुरवा धरा, तो उठा सब बिटियन के दइ दी है। एको खाए के मिलत नहीं कि खाए के मिले। हाँ बड़की दीदी, दखिनहा सही कहत बाटे। एक एक बोरा आम छोली अपना सबके सारी दुपहरिया। अच्छा, लड़कियन के छुट्टी होए वाली है स्कूल में, जहाँ आई चंपा बसंती, एक्का आम खटाई खाए के मिले ना, सब ढोए ढोए बूढ़ा दे दी है इनका। का तो सही है ललकी दखिनहा, चंपा बसंती का नाम सुनते ही मार पूरी शरीर खून जर जात है, एका जान ले। सारी दुपहरिया छोलत जात बाटे एक बोरा आम। अगर जो बूढ़ा अबकी चंपा बसंता का नाम लिही ना, तो अबकी ठीक न होए, एका बताई दियत बाटे। जैसे हमसे सारी दुपहरिया छोलत बाटे, और वैसे हमारी हमारे सबको लड़के बच्चा खइहैं। सही कहा दिया बड़की दीदी, जैसे अपने सबको एक बोरा आम छोला जाता है सारी दुपहरिया, वैसे अपने सब लड़के खाबो करिहैं खटाई अचार। अगर जो बूढ़ा अबकी बुलाई छुट्टी में चंपा बसंता का ना, तो अबकी हम तो बनाउब खवाउब ना, चली जाब अपने नैहरे, यहीं अपन बूढ़ा बनइहैं खवइहैं खूब। सही कहत बाटे दखिनहा, अपना तो होबे करत ही, चार ठी लड़कियाँ लेके आई हैं, मनसेधुओ लेके आई हैं, के बनवाई खवावे ही गर्मी में, छुट्टी में आवत ही। हमहू न बनाउब खवाउब, चली जाब हमहू अपने नैहरे, जब रही तब अउबे न करब। तू दुजनी अगर अपने नैहरे चली जाबू ना, तो हमहू अपने नैहरे चली जाबे। यहीं बूढ़ा के गरज हो तो अपन चंपा बसंता के भात खवाउब, इतनी भारी शरीर हमार, और चलब हम अपने चूल्हा फूकब। का आँधी पानी है, छिल्ली गड़ा, यही में एक बोरा आम बूढ़ा लाके बीन के धई दी। अब हमार सबके गर्ज करे, तो चली सारी दुपहरिया का छोली, आ झुरवाई, ओकरा बाद ओकरा दे दिहे बिटियन का। सही कहत बाटे दखिनहा, इनके बूढ़ा टूढ़ा के अगर चले ना, तो आँधी पानी आए, एक आम चिड़ै चुनमुन न खाए के पावे। तब बीन के धई दिया बाटे एक बोरा आम, चली अब अपना सबके छोली, छोल के झुरवाई ये काम। अब हम दिमाग लगाई बहिनी, तबे ललकी दखिनहा छोली है, जौन बूढ़ा एक बोरा आम बीन के लाके आँधी पानी में धई दिया बाटे। नहीं हम गुस्सा के मारा छोली है ना। अब बूढ़ा बहिनी लाई आई बाटी तो अब छोलाई के पड़े। चली बहिनी, एक आठी गौनाई जाए, ललकी दखिनहा मन दूसर होइ जाए, ई साथे साथे जहाँ छोलाई दिए, नहीं हम गुस्सा बाटी छोलाई है ना। भाभी के भए नंद लाला सबरे झुना झुनवा मंगाई देब। भाभी के भए नंद लाला बहुतै कंजूस, देहै ना एको रुपैया, सबरे झुना झुनवा मंगाई देब। भैया हमारे बहुतै कंजूस, देहै ना एको रुपैया, सबरे झुना। बड़की जिज्जी, बड़ा आम छोलत बाटू तीनों देरान जेठान। आई गइन चटकीला जी भतार काटा टोनहा। आदमी के इनका बुलावे जहन जहन हियाँ आई गई, पहुँच गई। अरे तो चटकीला हमार बूढ़ा बीन के लई आए रही, आनी पानी चलत रहन में। तो उहे तीनों देरान जेठान छोलत बाटे, हमके छोल के फैला दे, खटाई होइ जाए। कौन काम रहन जौन आज हमरे कइसे दिखाई पड़ू? ओ, इससे नहीं बड़की जिज्जी, घूमत चली आए रहे हैं, हमके देखी का होत है बड़की जिज्जी हियाँ। हियाँ आए देखे तीनों देरान जेठान आम छोलन जुटी बाटू। कहत है बड़की जिज्जी, अब इतना आम छोलती न बाटू, तीन से दो चार दस आम हमहू के दे देतू का कहथिन, तनी के चटनी उटनी खाए खातिर। जब हमरे कम हो जाए तो हमहू से ले लेत जाऊ। हे चटकीला, एक बात बताई, हमार बूढ़ा आँधी पानी बीन के लाई आए बाटे, खटाई छोले बरे कि तोका दे दे 10 आम? आम हम तोका मिली वाले ना, खटाई छोले बरे ले आई है, सार आँधी पानी में बीन के, तो तोका दे दिए। सही कहत बाटी ललका जिज्जी, जब तोरे कम हो जाए ना, तो तू अपन चटनी उटनी बना के खाई लिहू। बूढ़ा आँधी पानी बीन के लाई आए बाटे, दिए वो बनाए, वैसे कहूँ बढ़िया आई है, ये करे आई है हमारे हियाँ, देखे कि का होता है, का नहीं होता बाटे। पिछले साल ये तोरे के इतना आम फरा है, काहे 20 आम दे दिया, यानी कि गुड़े के गुड़म्मा खाए के मन कहत बाटे, जब हमरे कम हो जाए तो तुम ले लियो। कहूँ नहीं, नहीं, हम दिए बना। हमार बूढ़ा आनी पानी बीन के ले आए बाटी खटाई छोले के बरे, हमरे घर में खुद ही इतना मनई बाटे नहीं अटते, तो वो कहाँ से दे दिए 10 आम? एको आम दिए वो बना। अरे बापा रे बापा, इतना आम छोलत बाटे, 10 आम मांगे, 10 आम हमका नकार देही। रहा मोटका घरे, अबू कबो हमरे के मांगे, तब तोहार बताउब समझ में। जानी बड़की जिज्जी, चाहे दिया आम, चाहे जिन दिया, कबो हमरे उससे मांगे अबू तीनों जनी ना, तब हम बताउब तोहार सब जनी के, कहा एक आम दे दे, तो एक आम दे नहीं सके। बतावा काहे 10 आम दे दिया, तनी के चटनी फटनी खाए के मन कहत बाटे, जे हमरे के हम फट जाए तो तुहू ले हूँ। अबे हमरे के मन भा ना बाटे, ये तो से मांगत रहे हैं, लेकिन दिहू नहीं ना, जब अगर हमरे पेड़ में तोका सही देख ही गए, तो फिर बताओ हम। हे चटकीली भतार काटो, हमका सबका कौनो जरूरत नहीं बा तोर असी आम आम मांगे खातिर, हमरे खुद दुनिया भरे का फारा बाटे। सही कहत बाटे दखिनही, हमार बूढ़ा होइछिन, मारा आम आम बिना बाटी आनी पानी में, का होए आम? कौनो जरूरत ना बा तोरे के असी आम आम मांगे का। अब का खड़ी है लखती बाटे, जाते नहीं दिए से। हमका बुला नहीं के बाटे, पिछली साल तोसे मांगे, 20 आम तो दियो नहीं। आई है मुंह बघार के हमसे तो मांगे, अब जाएंगे तो खड़ी जी रहा। ए मोटको घरे, का तोरे खिया खड़ी जाबे? लेकिन जब देख रहे हम अपने पेड़े में एक आम तोड़त ना, तो तोहार देरान जेठान के बताऊ हम। जैसे हमका नकारे बाटू 10 आम एक ताई ना, वैसे तोहर तीनों देरान जेठान का कब्बो कौनो सामान मांगे जेबू, तो हमका जिंदगी में याद रहे। दिए नहीं सकित कौनो सामान तोका तीनों जनी का। जा, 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 जिन दियो, जोन देत हो।